जानते झिनकू के बप्पा, चंपा बसंती के सास के लगा कि देखो चंपा बसंती कहाँ रह गई, अबहीं आई नाई। लगाए के पूछते कहाँ पहुँची। का बार बार फोनवा लगाई? सब जने निकरा बाटिन, अब्बे पहुँचबे करिहैं। कुछ देर पहिले फोनवा लगाए रहेन, तो कहत गए रहे कि अब्बे आधा घंटा में पहुँच जाबे। आधा घंटा तो होइ गए बाटे, बस अउते होइहैं। अरे केउ है? अरे केउ है? ये देखो, चंपा बसंती के सास आई गई। गोड़ लागी थे चाची। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। नमस्ते दुइनो चाची। खुश रहो भैया, खुश रहो। आवा जा, बैठा जाए दुइनो जनी, आवा जाए। जा मोटकी, जल्दी से चाय पानी लेके आओ दुइनो चाची खातिर, जल्दी से। हाँ झिनकू बप्पा, जाइत बाटे। वैसे अम्मो का बोलाई दिही। ठीक बाटे झिनकू बप्पा। और चाची, आवे में कोनो दिक्कत तो नाई भे? नाई, नाई भैया, कोनो दिक्कत नाई भे। घर के परिवार खाली दिक्कत दिए थी और कोनो दिक्कत नाई है। ए बनवारी बेटवा, बोलाए हो का हमें? दुइनो समधिनियन के के हमरे बोलाइस है? आए, आए बैठी बाटी। ई कब आई गई हम दुइनो? अम्मा, हम ही बोलायन है चंपा चमेली के बारे में बात करे खातिर। का हो समधन, लागत बा देख के खुश नाई भएउ। अरे समधिन, तोरे दुइनो जनी के देख के जुड़ाई गएन। जैसे हमरे बिटिया गए हैं तोरे घर, देख देख के जुड़ाई गए हैं, वैसे हमहू देख के जुड़ाई गएन। हाँ समधन, सही कहा थी, तोरे बिटिया हमरे सबका जुड़वाए हैं, तो उन्होंने जुड़ाती हैं। बोली बोले में तो आगे हैं, ऐसे हमरे बिटियन के बोली बोली के काम करवावत ही। हे बनवारी बेटवा, तोरे कहे पे हम आए न तोरे घरे, जौन तोहर बहिन मह करत ही है ना, जौन जौन मेर कलाकारी, ताके का मन नाई कहता, आवे तो बहुत दूर के बात है। ई बताओ, काहे हमरे सबके बोलाए हो? तोरे सबके कहत बा कि हमरे खिया झांकत जाओ, बहुत झकवैया हैं। अरे चाची, तनिका रुको, एक टोक पे कहे पे तोरे सब चली आयु, बहुत बहुत शुक्रिया। लेकिन तनिका बैठो, चाय पानी पी लिया जाओ, का आराम वाराम कर लियो, तब बात वात करा जात है। एनहन का का करे बोलाए हो हमरे खिया? ए हे दीदी, जौन हम देखत है तौन तुहू देखत हो, सपना देखित है। अरे चंपा, हमार बुढ़िया बैठी है, उहे देखात बाटे। ए दीदी, तोहार बूढ़ा और हमार बूढ़ा दुइनो जनी बैठी हैं। कहाँ रह गई मोटकी? अबहीं तक पानी पिए के नाई लेके आए। हेलो चाची, मिठाइया खाए के पनिया पी लियो। हई देख मोटकी के घर फूक का काम करती बाटे। इनन दुइनो जने खातिर लड्डू लेके आए बा, लड्डू। इनन दुइनो तो पार्ले जी बिस्कुट के लायक भी नाई है और लाए ही लड्डू, लड्डू। और बिटिया इनके घरे तरस ही जाती कोनो चीज खाए खातिर, तरस। और यहाँ हमरे खिया लड्डू वड्डू आए बाटे पानी पियावे खातिर। पी लियो, पी लियो चाची पनिया, पी लियो। हाँ, हाँ, पी लियो। कबो आँखी नाई देखे होबो लड्डू, पी लियो। खाई लियो, लड्डू हो लड्डू, तोरे सबके खान नाई कि पार्ले जी बिस्कुट और गुड डे बिस्कुट लई आई पानी पियावे खातिर। खाई लियो, आज मौका मिला बा। सबके खिया बढ़िया खातिरदारी हुआ है, हमें सब इज्जत घर के हुई, इज्जत। अरे ए समधन, तू कहा का चाहत हो कि हमरे सब बेइज्जत घर के हुई? हमरो सब इज्जत घर के हुई, इज्जत। कर लड्डू खवाए के हमरे सबका खरीद ले है, हैं? हमरो सब जानित है, हमरो सब जानित बाटे कि लड्डू है। और कब आए हुए हमरे खिया, जन पार्ले जी और गुड डे बिस्कुट खवाए के पानी पियाई दिहन है। अरे हे अम्मा, काहे ऐसे बोलत है? मेहमान भगवान के समान होत है, चुपाई मार के खड़ी नहीं रहती हूँ। ये शांत रहे से तो हमरे बिटियन के मुड़े चढ़ी हैं, भूजत खाती हैं। समधन, कहियो अपने बिटियन से पूछो कि बच्चा हो तो उन्होंने कोनो गलती कही होबे? बस खाली हमरे ही सबको बोले जानत हियो, अपने बिटियन का नाई देखत हियो कि तोरे बिटिया का करत ही। ऐसे फालतू में नाई के तोरे बिटियन के बोलत, पहले ओका कहियो पूछियो कि तोरे बिटिया का कहा थी। समधिन का पूछिए, जब समधिन वैसे अपने हैं, तो बिटियन से का पूछिए? ये सबके तो नसीब फूट गए, ई घर के बिटियन के लई जाए के। हमरे बिटियन के नसीब फूट गए, तोरे घरे जा जाए के। कौन सुख बाटे तोरे घरे? न पहिने के बाटे, न ओढ़े के बाटे, न खाए के बाटे। बहुत निक अम्मा जवाब दिए थी, बहुत निक। ए समधिन जी, हमरे खिया कोनो चीज के रोक टोक थोड़ी ना बा। तोरे बिटिया ना कह के खा पाए तो हम का करी? अरे बिटिया वे ही मन बढ़, ससुरारी में नहीं रहा चाहती, नहीं रह के खावा चाहती, खाली नैहरे रोज आवा चाहती। देखत है दीदी, बुढ़िया के बोलत ही, मना कहा दो कि झोंटवा पकड़ के उखाड़ दे। हम मानित है कि हमरे बहिन ये गलत की, लेकिन अब आप लोग उन्हन के लइके जावा जाए। बूढ़ा लोगन के बोलाए रहे हमरे सबके पठवे खातिर। अरे चाची, यही 6-6 महीना रहत ही, बहुत बेइज्जती हुअत है। अरे दुलहिन, तोरे सबका बेइज्जती नाई हुअत, हमरो सबका बहुत बेइज्जती हुअत है कि रोज पतोहिया जा जा नैहरे बैठी रहत ही। कई दाई फोन कियो हमरे बिटियन के लगे, जौन बिटिया चली जाए तोहरे घरा। पूछो अपने बिटियन से, कई दाई हमार बेटवा और हमरे सब फोन किहे है, पूछो एक दाई। जब कही कि बच्चा हमार चली आओ अपने घरे, तो फोनवे काट दियती रही। एक दाई पूछ लियो। जना दाई फोन लगाओ, एको दाई फोन नाई उठावती, काट दियत जात ही। केउ मरत बा कि जियत बा, एक दाई फोन उठाई लिए। फोने पे आन पठाई जात है, इतना मोहात रही पतोहियन के तो चली आई होती वाने। यही अपने बिटियन से पूछ लियो, का सच्चाई बाटे। हमरे बेटवे आवत रहे आने, लेकिन इन्हीं दोनों जनी मना कर दी है। का चाची, नंदोइये आवत रहे आने? हाँ दुलहिन, पूछ लियो अपने नंदियन से। अरे बिटियन खातिर कुछ लइबो अइबो कि वैसे भी अद्दी झूरे झारे? कौन व्यवस्था करे के बाटे? चाउर गेहूं अपने घरे बाटे, बांध दियो और कपड़ा लत्ता पैक कर दियो, जात जाए। दीदी हो, अब लागत बा कि अपने सबका जाहे के पड़ी। बनवारी भैया अब भेजे के तैयारी कइ ले हैं। अरे दीदी हो, अब तो बहानो नहीं बना सकित और कुछ बोलो नहीं सकित। बनवारी भैया बहुत गुस्सा में हैं। चलो, चलत जाओ दोनों जनी अपने अपने घरे। हाँ, दोनों जनी जाओ, अपन कपड़ा पैक करत जाओ और जाओ अपने घरे। नीक बाटे भैया बहिनी लोग, दोनों जनी जाए। अइहें 6-6 महीना।